हाय गाइस, नमस्ते। भैया, हमसे इतना दिन तक वीडियो ना डाल पावत रहन के, काहे से कि हमसे शादी में वीडियो बनावत जाए थे, जैसे कि शादी के वीडियो वीडियो खींचत जाए थे, कैमरा चलाए थे। मिक्सिंग तो काम होत रही है थोड़ा। ये वजह से हमसे वीडियो काफ़ी दिन से ना बना पावत रहे, लेकिन अब हमसे थोड़ा खलियाई गहत गई और आज हमसे वीडियो बनावे की तैयारी कीन हत गई, जात हत गई। ये सब हमारी टीम है, ये हमारे दरोगा साहब हैं और आज ये दरोगा बनी है। संदीप भैया, आज इन्हों कुछ खलिया ना कहा था, चला आज वीडियो बनवा जाए, बहुत दिन वीडियो डाले हुई गए। तो भैया लोग, आप सब हमसे जुड़ा रहिए और अच्छी से अच्छी वीडियो आपके देखे के मिले। और का कहा था कि इतना दिन तक जौन वीडियो आपके ना मिल पाए, एके खातिर हमके क्षमा करिहें। और का कहा था कि बना रही हमारे चैनल पे और लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करिहें। और जौन कुछ गलती हो माफ़ करिहें, ठीक है। ज़्यादा कुछ ना कहा कब से हमको, लेकिन हाँ, वीडियो आज डले एकदम अच्छी से अच्छी खतरनाक वाली वीडियो बनाई जाए। तो काहे से कि हमारे बड़े दरोगा आए हैं, ये कुछ अलग करके दिखावे चाहत हैं, बहुत खिलाड़ी आदमी हैं। हाँ, तो आप सब जरूर देखें। संदीप भैया कुछ कह दें। का भाई, बतावा। अरे, भारत माता की जय। भारत माता की जय। भाई, नमस्ते। अरे, और कुछ बोल दे तू तो जैसे यार। अब बोलब कॉमेडी में ना। अच्छा। हाँ, बनावे चलता है, साहब बाटेन ना। ये सोचा था हम बोलब तो कहा था कि बोलत बोलत कहीं गायब हो गया तब तो पला पला। हमारा ना बोलते हैं ज़्यादा, कहा था नहीं, ज़्यादा ना बोलब हम। ये बात ठीक है भैया। ठीक है भैया लोग, हाँ, लगा रहिए। बाय। हाँ यार।